तो भैया सबका राम राम। और आज जानो तो सबे कि आज इतवार है और इतवार का अवधी किस्सा के दिन होत है। तो पिछले बाजी नाय लाए पाएन रहा, आज जौन है अवधी किस्सा लेके हम प्रस्तुत भएन है। आज के हमारा अवधी किस्सा सुना जाए। और उ फलाने के बारे में है। फलाने पर हम एक ठो कहानी सुनाए चुकेन है, अगर आप न सुने हुइहो, वहका लोग बड़ा पसंद किहिन हा, तो वहका दोबारा जाओ सुन लिहो, थोड़ा सा ओमा हँसी मजाक ठिठोली आपका मिली। आजो के कहानी में लगभग वह हाल है। आज के लड़के तो बड़ा बदल ही गए। हमार लोगन के जब बचपन रहा, तो वह टाइम के हम हाल बताई कि बड़ा मने अलग टाइप के जिंदगी रहा। गाँव मा तो लड़के मोबाइल सोबाइल रहबे नहीं किहिस वैसा ही, तो दिन भर अपन जौन है बाहर के खेल वोल खेलत रहे, पुकवी पुकौर होइगा, चोर सिपाही होइगा, लच्ची डाँड़ होइगा, सुर्रा होइगा, और जौन है सुत्ता होइगा, दुनिया भर के मने खेल रहा। क्रिकेट खेल लें, कबड्डी खेल लें, गुल्ली डंडा खेल लें, और यहाँ अंदर नाय घर मा रात रहे। और दूसर चीज की जौन प्रकृति रहत रही, वहू के आनंद लेत रहे। बैर झोर लावें, आम तूर डारें, जौन है औरा तूर डारें, मने कुछो जौन पाई जाए। और आज के लड़िका का है, वो घरे में घुसे बैठ जाते, खुचुर पुचुर मोबाइले में खेला करते हैं, तो वहाँ से बड़ा स्वास्थ्य पर भी दिक्कत आए रहा है। और एक चीज ये है कि टाइमो मने शरीर के जौन गठन है, वहाँ भी बड़ा बदलाव आए रहा है। और दूसरी चीज कि टाइम भी बड़ा खराब हो रहा है, पढ़ाई लिखाई में मने नहीं लागत है। तब थक के आवें, थोड़ी देर सोवे वोवे, तो अपन पढ़त लिखत रहे लड़के, या आराम करके पढ़त लिखत रहे। एक दिन के घटना का है कि जौन है फलाने अपने जो शायद ननियौरे में रहते तब के घटना है, 7-8 साल के रहे हुइहैं और जाड़े के भैया महीना होए, वही करीब मान के चला जाए कि जनवरी, उतरत जनवरी के बात आए। उ शायद बैर जौन है बिरवा महीना आई गई रही, तो छोट छोट बैर लाग रही, तो फलाने खा ली रहा कि वो जितने मुरहा रहे गाँव के, तेहके सबके वो नेता रहे। तो सब मुरहवे जौन है इकट्ठा भे, कहिन कि चलो बैर तूरा खावा जाए दादा। तो फलाने कहिन चलो भैया खावा जाए। तो भैया गए तो देखिन बैर लाग तो रहे, लेकिन बैर रही कच्ची, मने अभी शुरुए से बतिये लाग रही। तो वहका खाए के लोग चेक किहिन तो इनका लोगन कहेन लाग कि यार उ मने कच्ची है बैर। तो एक उपाय पहन चर्चा भवा कि जैसे जौन चीज कच्चा रहत है, वहका कच्चा तो खावा नहीं जा सकत है, लेकिन घर मा का होत है कि अम्मा उम्मा जौन है वहका भूज डारत ही। तो भूज के खाओ, जैसे आलू कच्चा ना खाए सकत हो तो वहका भूज के खाए डारो तो खाए सकत हो। जौन बेल कच्चा ना खाए पाओ तो बेल भूज डारो तो बेल खाए लो। तो ऐसे जो को हम लोग बैर भूजा जाए तो बढ़िया आराम से बैर कन खावा जा सकत है। तो कहिन हाँ, ये तो बात सही है। तो कहिन तो भूजा कस के जाई? तो कहिन भूजा के हेड से जौन है खरपतवार जौन परा है पाती वाती, तो निहाय लाओ बटोरी के, तो कहे एमन माचिस मार दीन जाए, एमन डाल दीन जाए भूज जी। तो कहिन लेकिन इका बताओ, जरइहो कस के मचिसिया तो होए के चाही। कहिन हाँ, ये तो बात है। तो फलाने अब बतावा नहीं कि जौन है मामा खिया अपने रहत रहे, तो कहिन कि अच्छा ठीक है, तब जाई फिर हम अपने नानक घर से जौन है माचिस ले आई। तो कहिन कि ठीक है जाओ। अब ये गए तो गए अपने नाना से माचिस मांगिन कि हमका दई दो भैया, दई दिहिन वह माचिस। वही का जाने जैसे वो पूछिन पाछिन तो कहिन कि खेले जावा जाता है हम लोग, तो भैया वह माचिस दई दिहिन। अभी बहादुर लेके आवा माचिस, अभी मुरहा पाँच छः ठो तो हुआं इकट्ठा रहे, और जहाँ ये सब जारे जात रहे खरिया पतैया, वही के बगलिया में एक ठो धाने के खरही लाग रही। अब जे अवध क्षेत्र में का सुनत होई ते खरही समझत होइहैं, अवधी में नहीं मारे सुनाई थे हम, तो भैया वो खरहवा लाग रहा है। अब ये पहिले ये सब पतैवा में आग लगाई न, पतैवा में ना आग नाहीं लाग। तो ई बात भा कि देखो बैर तो आज भूजा जाई चाहे जौन होइ जाए। तब वहाँ से पूछिन मने नेतवा से, दुई चार लोग जलावे के कोशिश किन, ओमा नाहीं जरा। तो वैसे नेतवा से पूछिन कि बताओ लीडरवा से फलाने से कि का कीन जाए, अब का उपाय कीन जाए? तो कहिन कि उपाय कुछ न करो, लाओ दे खरहवा में आग लगाए दिया जाए, खरहवा सुखाए नहीं है। जैसे ही एक बाजी हमार माचिस लागी, जैसे बरे लागी, हम लोग अपन बैरिया भूज के तो ये खरहवा दिन जी बुझाए। कहिन ठीक। और ये लोग जहाँ रहे वो उनके नाने के भैया हुए बरिया फलाने के। बस ये लोग गए और एक माचिस मार के तो के वही खरहवा में लगाए दीन, और जैसे खरही में आग लगाइन तो ये लोग लड़िका लाड़ी रहे, जानत रहे कि अब बुझाई जी, लेकिन वो भैया पकड़ ली हाहूत, पकड़ ली, लाग भर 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 बरे जोने साई, तब दुरखुंद भा। अब ये सब लड़िके जोन मुरहा रहे, पहले तो उ भाई जैसे घर के बगले में एकदम खरहवा लाग रही, पहले तो खरही पकड़ी, तो खरही बुझाबे नहीं करे, बस वही मन घर पकड़ लीस, फुरहा फुसहा घर रहा, बगल में खपरैला रहा, लाग धू धू जरे, पूरे गाँव में हल्ला, और ये लड़िके सब फरार। वो हमारे एक लड़िका पकड़ लीन गा, बाकी सब तो सब भाग ठड़ियाने, फलाने भी भाग ठड़ियाने गए, अलगे कहूँ दूसरे जगह लागे, और एक लड़िका जोने के नाव रहा जोने मंटू पकड़ लीन गा। तो पकड़ लीन गा मतलब ई है कि जैसे वो वह लोग अंदाजा मारिन, जैसे वो आए के जब उनके नाना आए तो भैया कहिन कि कुछ ना, सारे यही लड़कियन के काम होए, या इकट्ठा रहे, वो हंसे भी लागे। मने वो जब ज़्यादा दबाव डारे वाला नहीं कि लड़के जौन मुराही करते हैं तो उन करे दो। आजकल आदमी मुराही करे कहाँ देते, तो वह हंसे कि ठाड़। तो कहिन कि मामिला का भा है? तो कहिन मामिला ई भा है कि हमहिन से सारे मचिसिया मांग लेके गए हैं, वो आवा राम रही है। तब तक जैसे माचिस वाली वह बात कहिन, तो उ एक लड़िकवा जहका सब पकड़ लाए रहे, उ सोचिस कि अब कहूँ ये हमार नाव न बताए दें, बट डर कर मारे जौन है वो फलाने के नाव बताए दिस कि हाँ, फलाने दादा गए रहे और उन्हें माचिस मांग लेके आए रहे। तो कहिन, "तो तू रहो साहब?" तो कहिन, "हाँ।" बस उनका गिराए लिहिन कायदे से कूटिन। और जब उनका कूटिन तो वह पूरा जौन है बताइन कि ई मेरे के हाल भवा। तब तक अपन ई सब तो खैर बतकही चलबे कि इस गाँव वाले सब जो जुटियाने जरत बरत रहा, तो ताल महन वैठी बगल महन ताल रहा, में से पानी वानी निकालिन, सब बाल्टी वाल्टी डाइन, बुझाइन उझाइन, तब तक आधा घर जौन है बरी के राखी होइगा। बाद में अपन फलाने मने निकरे घर मा में से, जब उनका ये आश्वस्त किनका कि देखो तू मारा पीटा न जइहो, पहले तो घर वाले ढूंढे नहीं पाइन कि वो कहाँ बैठे हैं, तरी कुलियम जाके लुकिया गए। लेकिन जब ये आश्वस्त किनका कि तू मारा न जइहो, तब जाके भैया फलाने बाहर निकरे। और लेकिन उनके नाना मामा उनका मारिन पीटिन नहीं। तके अब चूँकि मारिन पीटिन नहीं तो आगे भी उनके मुराही जारी रही। तो अब जब फिर कब मौका मिली इतवार का कोनो फलाने याद अइहैं, तब फलाने के हम अगली कोनो कहानी सुनाइब। हो सकत है अगले इतवार का कोनो दोसर कहानी लेके आ जी, तब तक आप लोग इंतजार किहो। तो बताओ कि ई किस्सा आप लोगन के कस लाग, अब अच्छा लाग होई तो एका तनी शेयर कइ दिन करो, लाइक कइ दिन करो, काहे हमा तोहार लोगन के पैसा रुपया नाय लागत है। तो फिर भैया मिला जी, तब तक के लिए राम राम।